हम का बनाई, हमरे समझई में नाहीं आवत बाटे, न गैस बा, न कुछ बा। यही कंचोदवा के चक्कर में, ई जब से पिए खाए लगना, तब से यही से इनकर भाई अलगा देना, कुल लात मार के अलग कइ देना। सबका घर बन गल, दुआर बन गल, गइया हो गल, भैंस हो गल, खेत लिखा ले। आज हम मड़इया में रह गइली, इतना हमार किस्मत खराब बाटे, हम का बताई। सबका खाना पीना बन गल, हम न गोहरियो इन्हन त ना बा कि हम चल के खाना बनाई, कवन चीज हम बनाई? एकदम किस्मत हमार जरि गल। ए घरे ना हमार शादी बियाह हुआ के हमार माई बाबू फंसा देलन हमके। हमार ना एकदम रोवा रोटी आदमी कइले बाटे। आवा फुकौनू, जौन चढ़ला चूल्ही उन्हें खाना चाला, उन्हें हम खियाइब, अइसन खियाइब, अइसन खियाइब ना कि उन्हें के समझ में आ जाई। खाली जब मर्जी तब देखा इनके घुमला करतन। फुकौनू लोगन पियावे बदे मिल जइहें। नीना कहिए हमरे घर में का ना, कबो ना कले एक तर मेहरउगा तो लड़किया लड़का खइले हन कि ना खइले हन। देश बढ़िया निगोड़ बार रहता तो फुकलेस। काकरा शादी बियाह कइला? रड़ुआ मर गल होता, गाड़ी हरदी ना लगल होत। माई बाप शादी बियाह करके घर फंसा देना, तब अगुआ फुकौना कर लड़का बड़ा निक बा, लड़का कुछ दिन में नौकरी पा जाई, लड़का दारू के नौकरी। ए, का रे, बनौले है कि नहीं रे कुछ? हाँ, बनौले आई, मार करेजा खइबा? आ? तोरा लाज ना लगत हवा? आ? अरे, का करत है इतना भाई? कहाँ का करत है? कुछ त ना करत है। अरे, अबहीं तक तोर खाए के ना बनल? कवन चीज लिया के देले है? कौन साग सब्जी है? कवन चीज बनाई? हम्मे कुछ ना देखे के, हम्मे खाली खाना चाही। का तोरे दादा के करेजा देई कि हमार करेजा खइबा? का देई? तो आप फूकले से नहीं तो पिए बदे तो के आ जात हउगा, सब्जी लिया देना, ना आटा तो तोरे अरे, कमाए के ना धमाए हमार के। दारू देख फेंक जिन, हम बिना पियले जियब न। हाँ, तो बिना पीले जीबा नहीं ना। मेहरारू रहे चाहे जाए, लेकिन हमार दारू हमरे संगे रहे के चाही। मेहरारू फुकौनू रहे तब दारुइया से प्यार कइले होता, मेहरारू से का कर बियाह कइला? दारुइया से बियाह कइले। मुझे पीने का शौक नहीं, मैं पीता हूँ गम को भुलाने को। तोरे गमे में आग लग जा, केकरे याद में पियत है? मेरा गम है, तुम्हारे जैसे औरत हमको बर्बाद कर रही हो, हैं? पूरा ईंधन जला दी, हैं? एको लकड़ी छोड़ी हो? तोरा शरम ना लगत कहे में? हम लकड़ी ये से बीन बीन के त हम लिया के धई के खाना बनावत हई। इतना हमार किस्मत खराब कि हम लकड़ी बीन बीन के लियावत हई। आन्ही बौखा में कुल मार पेड़ के नीचे लकड़ी गिरल रहल। तू काहे ना बीनला? तू तो रणऊ गइल हो तू, बीन लियाइल हो तू। करे फुकौना, तू काहे ना बीनले चोरवा, पियकड़िया? नाहीं बोले तो फायदा तू उठावत है। पी के चलत ही बूढ़ा से पूछत ही ना कि हमारे तोरे बेटवा के साथे ना सफरी। तोरे चक्कर में मालूम हो, हमार दोनों भाई अलग होइ गइलन रे। तोहरे चक्कर में, तू जौन पियत है। भाई से हम अलग कइ देली। ए फुकौनू। अब हमार ये दारू हमार दोस्त ह। तोहरे चक्कर में, कहला नु पियकड़िया रही ना, आगे बढ़ी ना, हम बढ़े देई। ए बदे अलग कइले। ऐसन किचाइन कइली, ऐसन किचाइन कइली। रड़ऊ हम बतावा, कौनो ओरी के ना भए। देखा, हमार बहुत हमार ये देख, यहाँ मड़ई कुल झरि गई। इहो गिर जात, इहो पे सुलुक जात, तब नीक रहत। कहाँ रहबू? कौन बाऊ माई देल हन तोहार? तोहार ना, तोहरा लाज ना के तोहार भाई कुल कमा कमा के आज घर से हवेली बनवा लेल, हम मड़इये में रही। चल, अच्छा, जो पहले खाना लेके आ, हरामजादी, चल। कुछ ना बनौले, ना बनाई। अम्मा, का? ई बतावा, तोहार बेटवा ऐसा पी, ऐसा करी, तो हम कैसे घरे में रहब, कैसे हमार बीती? अरे, जाए दा, शादी बियाहे बराते गल होई, केहू पिया देले होई। रोज पी पी के आवत है। रोज? और का, डेली पी पी के आवत है, डेली घरे में किचाइन करतन, हम केहू से ना बतावत कि सब हंसी, न घरे में साग है, न सब्जी है, न कुछ हुआ। ऐसे करियन हम कैसे जियब, कैसे रहब? ऐसे बढ़िया हम ना ऐसा करत, हम यहाँ से हट जाबा, रहा पिया खाए। का करे शादी बियाह कैलू ना, पिया, पिया देले हो तू। अरे पियत ना रहले, संगी दोस्त में ई हरामी होई गयल, का बताई। कुछ समझ में ना आती, कैसे छोड़ी। एके कहे रहे काल बराते जिन जाए, लेकिन गयल ई लड़किया मनले से नहीं। काल एक बराते गइलन, आज कौन बराते गल है? आज कैसे पी के आवत है? अरे तो कौनो देव चोराई के धरे होई, जरक नाती पी लेले होई। रोज एक शीशी हमरे घर में जाता है, एक बोरिया शीशी रखल है, रोज खरीद खरीद के ले आवत है। अरे साग सब्जी बदे नहीं अटत है, दाल नून तेल बदे नहीं अटत है। मेहरारू अगर एक साड़ी मांग ले ना तो फुकौनू कमाई में धुआं फूट जाई। अब वैसे ले आइए, दारू पिए बदे 200-200, 150-150, 300-300 आवत है। अरे अब ना रहा सब, का करी? सुधार का तो सुधर है, और नहीं तो फिर ओकरे बाद में कहता रड़ुआ रहे। हमरे पास का देखा ना होगा, हमारो बहुत दिमाग खराब हो गया लग गया। कहाँ गयल? हमें ना पता कहाँ है, अपन जाके अपने बेटवा के बोला के समझावा। अच्छा जा बहिनी, एकांत में रही त हम समझाई देब। ठीक है, हम जाते ही ना। केहू से हल्ला, नहीं तो हमसे बुरा हो जाए। हल्ला गुल्ला जिन करा, हम ओके समझाई देब एकांत में कतौ पाउब त। चलत हई बहरू के देखम ना, पता नहीं कहाँ मरत हन, दारू पी पी, पी पी मरत हन। इतनी नगद के मेहरारू बा, का पता वहाँ छोड़ के चलू जाए तो वह चला मर जइहें। का ए माई? आई गए। बैठ, कहाँ जात रहली है? तोहई के मरत रहा, तोहई खोजे जात रहे। अच्छा, ई बताओ, काल तनी से पी लेल रहे ना, इतनी गारी, इतनी गारी देहले से, हैं? तोर करतबो ऐसे। का करी? अच्छा, ई बताओ। तोके उही के तै सेव खाइ ले, संतरा खाइ ले, अनार पी ले, जूस पी ले, त दारू के, माई, के शब्द दे। संतरा, अनार, जूस, केला में उ मजा हौ, हैं? दारू में मजा? दारू में हौ, उ केला सेव में हौ। शायद तोके जब ना छोड़बे ना, हाँ। तोके दरुइये तोर साथ देई। तो दारू हमार साथ तो हइये हौ। हाँ। एक चीज बताए दे। एक दिन रोइबे तै, नहीं बात मान जे। हम ना रोइब, मेहरारू छूट जाए, घर परिवार छूट जाए, लेकिन हम अपन दारू न छोड़ब। अरे बाप रे बाप, हाँ। दारू न छोड़बा? नहीं, हम एकदम न छोड़ब। तब भैया हाथ जोड़त हई, अपन तोहार खैली ओइली कि ना तै? हम खाई न खाई, तोसे मतलब? हाँ, तोहाँ तो ओहरो से मिलत बा, ओहरो से मिलत बा। हाँ? हुर के अपन बैठल बाऊ। हुरबे करब, हाँ? हमरे तो तीन पतोह हईन, कौनो मत अरे माई, अम्मा, उहा ऊपरा वाला खेत दे दे, तनी वही में धनिया, लहसुन, आलू, प्याज बोइब। तोहाँ काहे देई? हाँ, अब हमार जौन खेत देहले बाऊ, कुल पानी बूड़ जात बा। बूड़ ना जात, हाँ, तोके दारू ह, तो जो दारू पियो। हाँ, तो हम पीबे करब का, तू देते हो का हमें कमाई के? हम का करे जाई? हम अपना का अटता ना, बस तोके का देब हम? कुल देहलू तो अपने बड़का बेटवा के, छोटका बेटवा के, हेन के, उनके। ओनाने तो दुख देखत हन, तकलीफ देखत हन, दर्द देखत हन, दवाई देखत बाहन, धोती कपड़ा देखत हन। आज न देले होई तो का ओनाने देते न हमें? अच्छा ठीक हो, का आई लाला सिमवा तोरे कि हम फुसुर फुसुर बतियावत रहली? तोर करतब। हाँ। पी के डुर रहो, एक दिन तय हाथ मलबे। चला, हम मलब तो तोहार ना कहब। हाँ, हम ना कह, हमरे लगे का मरे बदे अइबा? चला, ठीक। हमरे लगे तू का अइबा? तोहार भगवती माई ले जाए। तो एक कजला का पदा भल होता, काई बजे उहे दुनो देखा, लाल काल होई के कमात बाएन। कमाए दे। क्यों? ठीक हो। हाँ, जा। चला, अच्छा, हम उहे आल है, हमके कुछ कहत ना, ना काई का, पी के हा, कहत रहला, हम लगबू तो हम नैहरे चल जाब। नैहरे चल जाब? हाँ। यही कुल घरवा दुअरवा खेतवा कियरिया के देखी, हमरे बस का ना हो। तब तोके दारू बस का हो ना? हाँ, दारू तो हमार संगी हो। पिए, पिए, तोके पता चली, जो हम का करे, तोके बोला जाई। चला ठीक हो, जात ही हम, जो अपने मन का कर। अपने मन के ना शरम ना आया, दू ठे भाई कहाँ से कहाँ गयन कमाई के, एन मरत हन, दारू पियत हन, ऐसन का मेहरारू बाटे। अरे झंकता निबारू दारू छोड़ के अपन कारबार देखता, आगे बढ़ता, तब मरत है, दारू पियत है, पिया दारू, तो हम भगवती ले जाए। कहो सुतल त बा बड़े ढंग से, आज कौनो जुगाड़ नहीं बा पिए खाए का, हैं? का बताई हम, कवन जुगाड़ लगाई, हे भगवान, हैं? एकर यह सिकड़िया निकाल लेई का? राड़व नहीं त सोने के पहिर के सुतल ही। कहो, ई त गर्दनवा में टाइट बा। सुता। तोहार फूकले, तोहार हम गुड़ सदा के सुनत रहे, तोहार भगत। अरे, ए, दे, दे, दे हमें। चोराऊ नहीं हमें दे। हम बहुत बर्दाश्त करी। ई बतावा, हमार पायल बेच देला, काने में का बेच देला, इतना तक फुकोना था, अपने नखुला में का बेच देला, कुल गिलटिया के, एक हमारी भौजाई देले रहला, हमरे भतीजा के भइले में। दे, हम तोहूँ के लिए आई। तो एक पौआ। तो हम फुकला से रहे दे, एक पौआ हमार तू चाकू बर्बाद कर देला, तो आप फुकले सबके घर दुआर बन गया, हमार तू रकम कुल बिलवा देला, अब का पहिरब हम? ई बता, पहले सिकड़ियो में तो हाल लगा, बूढ़ा के बुलावत ही, पूछे थे ला। चोराऊ फुकौनू पियकारू तोरे इतना नशा पकड़ ले हा, तुम्हार सिकड़ी गरे में सुतल हम निकाल लेते हम तोके बेच देब। हाँ। वो माई के हाँ, अरे, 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 नहीं, अरे, नहीं। नहीं। अरे, बाप रे। तू हम पे तू अरे, नहीं। भरोसा ना कुकुरा। सिकड़िया दे ले जो। आय? सिकड़िया दे ले, अरे। सिकड़िया, सिकड़िया। अरे, अरे बाप रे, अरे बाप रे। ले, ले। अरे बाप रे। ले, सिकड़ी। अरे बाप रे, बापा। ले, फुकौना रबड़ ले, बिना चप्पल लेके जाते नहीं रे तो। फुकौना तो चप्पलवा निकाल के तोहरा पहन के जा। अरे नहीं, रहे दे, हमार चप्पलवा। निकल। हमार चप्पलवा रहे दे। फुकौना तो भाग। अरे, हमार चप्पलवा रहे दे। फुकौना तो के बिना। रहे दे, जिन जो, जिन जो, बेच के पी। जिन जो। माई के बेच के पी जा। जो बैठबी। ना बैठब तो फुकौना। जिन जा। नहीं, हम जिन जा अब, हैं? हम ना रहब। दे, हमें पियब हम, हम दे, हमें, हमें दे, हमें पियब हम। हम पियब। अरे, अरे बापा। फुका बस। पीबा तो भरोसा कुकुरा हमार बेच देबे त। अरे बप्पा रे बप्पा, इतना बढ़िया जुगाड़ रहल, आज कैसे दारू मिली भगवान? अरे बाप रे बाप, हम तो सोचे आज सिकड़ी ले चलित, कम से कम 10-5 हजार रुपया रहत, 2-4-10 दिन मौज पानी लेत, रड़वा मार के गई रे बप्पा। अरे बप्पा रे बप्पा, चली तई देखी कौनो जुगाड़ लगाई हो। बॉडी के परेश ना बे सारी सारी रात, बहुते सतावेले ना माने मोरे बात, तनिको ना रेस्ट करेला, बेरी बेरी टेस्टर छुआ के बलमुआ टेस्ट करेला, बेरी बेरी टेस्टर छुआ के बलमुआ। भौजी, पा लगी। का हरा भौजी के लगे आवत, आ? आज कैसा सूरज भगवान पूरब से पच्छू होइ गए? ए भौजी, तई कुछ काम रहल ले। कवन काम रहल? तई 500 रुपया देती। ई कैसन? अब गोजी डंडा चलावा के चलावा लगबा। आला या पैसा आना भौजाई की, हाँ? ए, ऐसा ना खाए पिए के जुगाड़ संझा के ना हो। तो का करी तो हम ओथा परोसे हराम का हमरे खाना आवत है का? अरे भैया तो कमात है न इतना रात दिन तबो ना तो आता तो फुर्सत का? जल जावा भैया कमाई, भैया सनगर मनई हन, तोहरी के नाल का कहे, हमरे मुँहे अंडा के बंद जिन निकलवाया। अरे दे दे भौजी, तोके दुगुना दे। नहीं, हम दहर ना लेब, 500 देबी तो 1000 हमरे दुआरे तू चल जा। तो हम बता देते। काहे कहत हई? हाँ, तब का? हमसे तोसे कौनो रिश्ता ना बा। जिंदगी भर देख के जरला सुलगला, तब का हमरे लगे आवत अब का तोके मानब हे भौजी, तोके अब मानब रे। नहीं, हमें तू जिन माना। अब हो देख, मेहररुआ के चक्कर में तोके ना मानत रहे। नहीं, हम रड़वा गईल। गईल तो का करी? हमें तोहर ना चाहिए, हम तोहर देब अब ना कुछ पैसा कौड़ी। अच्छा, न देबी? नहीं। अच्छा, सझवा के दू रोटी हमरो के बढ़ाए दे। तू काहे बढ़ा दे? तू का हया हमार? अब केतना तो हमार दुश्मन हया। अरे का भौजाई, इहे कुल कहबू? और का ना? हम आइब सझवा के दे दे दू रोटी। नहीं, हम देबा न करब। देबे न करबू? नहीं। तोहरा सबके आज खियाइब का, हमारी पे गोजी बरसाई दा। अरे दे, अच्छा, 100 रुपया दे भौजी। हट जा, हमारे लगे दे भौजी, तोर गोड़ दबावत है रे। हट जा, जा, छिन रह भाई यहाँ से, भाग हमरे दुआर से। अरे भैया रे, इतना हम खराब होइ गयल है। तब का? पहले तो लियाई लियाई देत रहे, गटर गटर लीलत रहलू। तब एक्का में रहला, अब तो अलगाई गेला मेहर लेके, तब काहे हम दे? अच्छा, चला ठीक हो, हमरो दिन लौटबे करी। लौटे चाहत आ दिन आग भौरा हो जाए। आग भौरा हो जाए ना? तब का? मारे दी बाबू पटर पटर, जैसे मालूम देता। हमारा दन पड़ा का मुती दे बना, जा हमारे दुआर से तू। अच्छा, ठीक, हम जात हई। जाओ यहाँ से। हाँ, ठीक। आज जालन मुँह उठाए के जैसे मंगता बन कि ना। अरे, मालूम देत हौ, बहुत बड़ा खरसेटिया के बिटिया भइल बा। भाग दे जरा, जैसे चौकिया के बर्रा भाल है। जो जात हई हम, लेकिन ध्यान रखे, आजू के बाद हमसे कौनो उम्मीद मत रखी। अरे दे जरा, नाती पियक्कड़े से हम उम्मीद रखब? पिया खाए भी 500 रुपया मांगे आल है। हाँ, आया तो हम 500 रुपया ना आग भरा दे, खाए के ना तो तक हम परोस देब निक थरिया साफ करके। हाँ, ऐसा ना दुश्मन है, ऐसा कुल भी दू गोझी चलैबे हमरे संगे। आवत हमरे दुआरे यहाँ लत मारू नहीं तो का गेला हमसे रिश्ता रखा तो हाँ, सबके तो हम देखा ना चाही। तू सब जौने रास्ता चल जाला, वो रास्ता हमार खराब हो जाए। चल थई ने, हमें ऐसा मनन से रिश्ता ना रखे के है। करे ये छोटकी। का भैया? बैठा खटिया पे। और हाल चाल बताओ, का हाल चाल बा? ठीक, का हाल चाल है? कैसन अइला है? आए हैं, बड़ा उम्मीद लेके तोरी के हैं। हमरे के यहाँ कौन उम्मीद रही भैया? ऐसन हो ना? का? तई हमें 500 रुपया दे देती। हमरे लइका खुद तबीयत खराब बा, 500 रुपया कहाँ से दे? अरे तोहार सबका कुल रुपया जौन हो हेराई जात हो। तो का होई 500 रुपया? अरे खाए पिए के व्यवस्था ना हो, हैं? खाए पिए के व्यवस्था ना, घोटा भी दे व्यवस्था। अरे हमार गइल ना, बच्ची के मम्मी गइल घरे, नैहरे। हाँ, हमहू सुने बच्ची के मम्मी के लतियाया खूब तब गइनीन है। अरे हम कहाँ लतियाए, हम का बताई? पी लेबा तो लगभग माई बहिन एक करे। वही से पैसा मांगत रहे, ना देले से झगड़ा भयल, निकल गइल नैहरे। तो केहू के साथ इतना आता करबा भैया, तो केहू भी चल जाए। अच्छा, ये बताओ, देबी कि ना पैसवा? हमें लगे पैसा ना भैया, हमरे लगे रहल 500 रुपया, वो बहिए देली बच्ची लगे। दे तो के है, देख, सजवा ले 1000 रुपया दे दे। अरे तो ना हा तो कहाँ से 1000? हमें 1000 ना चाहिए, केहू का आसान हमें ना चाहला, बाकी रहत तो दे दे, ना हा तो कैसे दे? ए देख, का भाई? हमसे छोट भाई का औरत है त, और तोके हम बताए देई, हम बहुत पैसा दे है तोरे भतारे के पढ़ाई लिखाई बदे। हाँ, तो हमरे भतारे देले, हमें ना देले है। बहुत तो दे बड़ा एहसान हमें। ना कर देले है। हमरे भतारे देले तो हमार भतार ना करत रहल है। दे है, देख, पैसा हम दे देब तोके। हमें लगे ना। अच्छा, ठीक हो ना, हो ना? हाँ। कबो हमहू से मंगबू तब तोहू जानू रहो। अरे हम ना मांगब तोसे, बड़की दीदी के यहाँ मांग लेब, चली। वो तोसे मांगे ना। अच्छा, तोरे लगे खुदे 1 रुपया ना बचे, मेहरी गहना गुरिया बेच बेच के पियत खात बाया। घर में ईंटा ना रख, सुकून से कि ईंटा पथरा पर ना रखल है। तो तू बतियावत है बड़ा। अच्छा भैया, तू ताना मारत हियो? हम ताना का मारत ही? जो बतिया तो सही कहती भैया। अच्छा चल, अच्छा ठीक है, संझवा के दू रोटी बढ़ा दे, हम जात हई। अरे हमरे इतना आटा ना, हमारा आटा चक्की गल है। काहे? ना हो खाए के, ना बनैबी? संझा के, उ सुबेरे के भात हुए, लइका खाइए चटनी फटनी पीस के। जा तोहार सबका गोसया मराओ, तू सबे ऐसन हमरे संगे। बोला भैया। हाँ, सही से बोलत हई। बड़की जौन है चौधरी के बिटिया भइल बाऊ। हैं? काहे मार भगाव नगद लगत रहल है? चला ठीक हो, हमरो दिन लौटी हो, वैसे थोड़ी रहब। हैं? कहा था जा। हाँ, चला। हम बोलैलिए ना है। हाँ, जा, हम बोलौले ना हऊ ते। तई दुई पेड़ पुदीना का लगा दे है, सब एकर गांड़ मार के धर देत है। हैं? अब कह जाए कि तैसे पानी वानी ना आवा के केहू के, तो हाथ गोड़ जर जाई, सुलुक जाई हाथा गोड़। तैसे पुदीना ना आवा का तो। और का करते दीदी? यह बहनी पुदीना चार पेड़ लगाई दिहे बाई। अच्छा, महकत सही है। देखा। महकत पुदीना। जैसे तो तुलसी दीदी। तुलसी ना बहिनी। तुलसी है। तुलसी ना है। अरे तुलसी है। अरे पागल चोदा हो, तुलसी ना पुदीना है। तुलसी में महकत है। का तुलसी का? ए दीदी, उ वाला ना भैया। हाँ, हमरा लगवा आल हन। खाना मांगत रहन है। वो तो जरा के हमरो लगे आल हल। का कहतन तोसे? उ छिनरवा कहत बा कि तई भौजी 500 रुपया देती, संझा के खाना देती। हमहू के 500 रुपया देतू, हमें संझा के, हमके हमरे लइकन के खुदा खाना खाए के ना, तो ओके कहाँ से दे? अच्छा, तू ही बता, कहाँ से देब? उहे बात ना। का करबू? ए दीदी, बहुत अतना दीदी रानी त उनके मार, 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 मार सिकड़ी, चैन, अंगूठी, जवार कुल निकाल, निकाल बेच के खाई गन, पिए के आगे, हाँ? उहे बात ना। पियत रहन, इतना पी के बुत रहलन है कि आज पूरा गंवा के मार के भगा देहन दीदी के, हाँ? उनके इतना समझ में ना आवत। तब उहे बात कहत हई ने, आ देखबू त कुल बिदुक दुश्मनी फनिहन, आ एकर बिदुक ना। गोजी चलावा पहिले चलिहन। हाँ, मार बोचारी के, मार बोचारी के करिहन। समझलू? आ एकरे बिदुक हा कि जैसे जनाए कि हित हई। गुजरी का ना, पोचरी ना कहा। बोचारी कहलन। अच्छा। बोचरवा चोदी कहलन। करे, का करत ही रे यहाँ ते? अरे हाँ? ई क्या है भैया? करे ये भौजी। का? तोसे मांगत रहे तो तै कहली कि हम न देब। इन्हन दोनों मिला का गुटुर गुटुर कैले है रे? यह पुदीना बोए रहे, वह देखत रहे। पुदीना का अब ना रह गल तोरे घरे में कुछ खाए पिए के का? हमारी करम तो हंसा, हमसे का रिश्ता हो? हमें पगलवावत है कब्बा का। तै हम, ये देख, संझा के 500 रुपया ना देहली। हे देख, 5000 कमाई हे देख, खेया। हाँ, देखा, 10,000 पैसा के मारे भरल हो। अरे बाप रे। तोरे बहिन के खरीद ले, तोरे का औकात है रे? अरे, अरे, अरे बाप रे। अरे। पी लिया तो अरे, बस कर। अरे, अरे, माई बचाओ रे, अरे, माई बचाओ रे। अरे, माई बचाओ रे। सुन, सुन। अरे, माई बचाओ रे। अपने बेटवा के मना कर लो, हमरा अरे, माई बचाओ रे। इन्हन हमें मारी दे। अरे, हट, का बतिया, का अरे, माई, हम खड़ा रहो रे। का बतिया रे? हाथ पैर धरत हम पी के। ए देख माई, आपन मेहरारू आपन होले। हाँ, तो दूसरा मेहरारू लगे चटैले, हाँ? हम तोरे अरे, लाते से मारब। जान ले, हाँ। चला जा। हैं? हैं? कहो ए माई, हे देख। हाँ। हमरे संगे इन्हन कौन हाल करत है, मैं मार के ही कुल तोरी नवली ले तो बप्पा। मरत है, काकरा पी के धनक लगवा आई जा, तो गरिया तो छोड़ी। हमें गरियावत रहल है। मेहरारू बर्दाश्त करी, सब ना बर्दाश्त करी। हमें गरियावत रहल है। अच्छा, हमने का आजू के बाद हमरे मड़ई की दाती तोर पकड़ी बनाइल, तब देख हम तोर हमार बकरी ऐसा बनाई, जेके जान उखाड़ लो, पाला का दहजरी नाते। जिन मार रे, जिन मार। हम ठोक दे। चल, अच्छा, हम जात हई माई। हाँ भैया, जा। हमें मारा। जा, हाथ जोड़ से जा, पिए खाए अपने घर। हाँ, जात हई, जात हई। हमार बकरी हटा दिया, तोहू हटा देबो बकरी सतवा, सतवा। अच्छा बहनी, ई बतावा। अब बुझे छिनरी के बूढ़ा। हाँ? अच्छा। ओ, उनका मेहरारू मानी के हमने कही है। अरे, तई त कम से कम तोर जेठाऊ धन तोरे तो जेठाऊ धन तोसे का? भैया के ऊपर चढ़ गई। जेठाऊ धन तो कपार रहल, पिए खैले रहल, मुँह पे पीले रहल, अपने मेहरारू गरियावा चाहे कुछ भी करे, बाकी हमने के हकदार ना है लोन। अच्छा, हमने नहीं कालू मार भइलू तो हम मरबे करब। हाँ? अजूर निबारू काजल करहल होते। चला, आओ दीदी। का करे तोहर सबके मारी अरे, ई बुढ़भगनी बड़ी हरामी है, ना जब संझबुई चढ़ाए बढ़ाए रहा था। मार लोगा। मेहरी के कुल गहना। अरे, काजल सब का फुकन कैसन नशा होगा। गहना गुरिया मेहरी के कुल बेचवाए दे है। अरे, बहनी, ठुनकिया के बतावत है। बार बार ठोक दे। नीक कइलू, जौन कइलू, ठीक कइलू। अरे, हम लाते से मारब ना, और मार ले। ए दीदी, तार पुदीनवा नोची चटनी पिसा के तैसे। नाही, कोनो जरूरत ना, बहनी, हटा, चला। अरे, ना रहल होई, तैसे हम सब मार के बेकाम कर जाची। बेवकूफ कौनो। अब देखी पियक्कड़ उ चिखना के साथ ना पियत खात होइहैं। बहुत हमना एकदम जिंदगी हमार नरक कर देलस को। बतावा, गोड़े में का बेच देना, काने में का बेच देना, नाकी में का बेच देना, इतना तक कि धोती कपड़ा ढंग के रहा, ओहू कुल फुकौना का जनी का कइले। हम जाए दे बिना हम बताइब। अब सुधरी जइहें तब हम जाब, ऐसे हम जाब न अब। भले से नैहरे में भौजाई के लात मार सहब, नौकर मतिन खटब, बनी करब, मजदूरी करब, लेकिन हम जाब न, जाब न जब तक वो सुधरिहें न। हमार इतना किस्मत खराब बा हो कि आदमी नालायक मिल गल। आज हम अरे ए मलकिन। ले आ गईला। गलती के क्षमा चाहत है। कैसन गलती के क्षमा मांगत है? अरे हमरे रनिया हो, हे रानी, तोहरे बिना हमारे दुनिया में केहू नाही बा। अच्छा, अब का भयल? दरुइया कहाँ चल गयल तहार? अरे हे देखा, कुल मार के हमार न। के मल्ले से? अरे उहे तोहार उराले जेठनिया रहल है, देवरनिया। अच्छा, ई बतावा, पी लेले होबा, त पी के गयल है कुछ पैसा कौड़ी मांगे बदे। त का अपन मेहर बनौले है या? मेहरी से तू मार के गरिया के लेत रहला, मेहर केहू से ना बताओ तो का उ भौजाई हइन, भयो हइन, कुल चोरियो छिनारा लगा देइहैं, त जिंदगी बर्बाद कर देइहैं। तोहरे बिना हमारे दुनिया में केहू ना हो। अब हम तोहे कभो न मारब, न कभो गरियाइब, न तोहार कुल हाथे गोड़े में का कभो बेचब। काहे बदे तू बेचला, बतावा, हम कब है कुल गिलटे गिलटे पहन के घूमत हई? तोहे हम कुल बनवाइब, तोहे कायदे से रखब अब। हाँ? अरे तू कुछ ना करबा। हम ना जाब, हमार पूरा रकम पता ही कुल बेच देला, हम ना जाब। हम ना जइबा ना करब। तू ना सुधरबा ऐसे। हम सुधर जाब अब। ना सुधरबा। अब हम सुधर जाब। कभो ना। ना हमार माई हमार भइल, ना हमार भाई भयल, ना हमार भौजाई भइल, ना हमार गाँव पुर भयल। हाँ, जब तू होबू हमार, तू हई होबू। अरे हटा, तू कभो ना, तू कहाला, लेकिन ना सुधरला। अरे हमार करेजा हो, अरे हमार रानी हो। हाँ, काम हो तो माई, बहिन, करेजा, बाबू, सोना कुल कहला, घरे ले जइबा, फिर हुआ गति तू करबा। कभो न करब, तोहार गोड़वा धइ लेत नहीं, हमार गोड़ मत धरा। हमार करेजा, अब हम्मे छोड़ के तू जिन जा, हम्मे देखा, ए कुल मार के हमार कुल हथवा गोड़वा। चल, चल, हम तो हरदी बापा रे। मरले होंगे तो इतना ना पिरालू, हम देख के पिराता तार। अब ये रह गल कि मेहरारू छोड़ के चली आइलू। आज हम 5 दिन से खाना ना खइले हई। खाना ना खइले है? तो? वैसा है या? 5 दिन से खाना ना खइले हई। तबे हम छोड़ के आइले, तो हमार कवन गति ना कइले है? इतना अब ये देखा, ए बच्ची के माई, तोहे हाथ जोड़ से तोसे कहत हई, आज के बाद हम कौनो गलती न करब। पीवा नहीं? कभो न पियब, हे कान पकड़त हई। तू हमर 10 रुपया मत कमा, तू घरे रहा, हम तोके खुद कमा के खियाइब, लेकिन तू दारू छोड़ दे। तोहार मच, हम कभो दारू न पियब। तो हमार कौन मया हो? अरे नाही, हमें बहुत मया हो। मया रहता तू ऐसे करबा न करता। चला हे देखा, अब तू हमार घर गिरस्ती तू संभारा, हम दू पैसा कमाब, अपन आगे बढ़ब। अगर हम देख ले। कायदे से आज रहलो तन ना, तो उनके लोग का का मजाल है कि आज हमने पे अंगुरी उठा देली, तोरे पे हाथ उठा देली ना। हम एक नंबर का मिस्त्री हई, हैं? तो लेकिन तहार जीरो में हो गयल। लेकिन हम पी के खाई के बर्बाद कर दे, हैं? हम चाही तो साले दू साल में हदखा बहुत बढ़िया मकान घर दुआर बनवाई लें। अब चला, अब से सुधर जइता हाँ, अब से सुधर जाब। तब वो हमार दिन पाँच हो जात दुख। चला, अब हे देखा, चला। कभो दारू न पियब। चला, ठीक है। हे देखा, हम देख ले। आज भाई तो नैहरे में आले, अब कहीं औरो जाके यहाँ से भाग जब के हम नहीं, नहीं, सुना पहले, हम देख ले, न भाई, न भौजाई, न गाँव, न देश, न माई, न बाप, केहू नहीं हमार भयल, अब तोहई हमार केहू हइये ना है ये दुनिया में। जब तक तोरे पास पौरुख है, ताकत है, पैसा है, तो सब है, नहीं केहू ना है। नहीं, नहीं। तोहार मतारी एको बार पूछे नहीं कि हाँ बेटवा खइला कि ना खइला। अरे, माई से कहे का रे माई, कुछ पैसा वैसा धइले, यहाँ कमाई के देहले है। वही बात है ना। वहाँ पावत बाइन, बनल बनावल खात बाइन, चला हे देखा, साल 6 महीना में हमहू आगे बढ़ जाब। आवा। चला, ठीक। आवा।